नया साल मुबारक हो। काका, नया साल मुँह बानर हो। मारब बजा नहीं है। नया साल आवत है, का हमका मिले? अरे साले नहीं के, तू ना पाए का बेटा? नया कैलेंडर? हाँ। का होए? उ देखी त 1 जनवरी कै तारीख का बाटे। एक नया सालो लावे के हमका। ई नया साल। ये सही है, ना माहू लाग है, ना कुछ ना है। खाली एक पानी और मार दी, खाद मारे नहीं। तो काका, हैप्पी न्यू ईयर। ई का बा, अंटक संटक बोल रहा था, ई सहूर सीखा, तोहरे बाप महतारी है पढ़ा लिखा है का? नाही काका, 2024 जाए वाला है ना, तो सब ये बोलत ही। मैं अरे ये कंटा मन का हुआ था, नहीं कहा जाता है। तब कैसे कहा थे? एका कहा जात नवा साल मुबारक हो। काका, नया साल मुँह बानर हो। मारब बजा नहीं से। उल्टा सीधा साले ये पढ़े आता है। तो अंत क्या ये कहा जात है? अरे तो हमका कहे भी ना कहा क्या तू? कहती काका? हाँ। बाल्टी उल्टी देबे अबकी? कौन बाल्टी? फिर बाल्टी ना कहते, पार्टी कहते ही तो ये भी ना हमरे मुँह से उल्टा निकल जात है। अच्छा, पार्टी? हाँ। कहाँ होई? अरे अपनन खिया कइले ना। अरे बड़ा जबर मुँह बा, अपने हियाँ कइले। अच्छा ये बतावा। चलिए आप बताओ, पर साल दे रहे हो खर्चा को? हम का कहते काका? हाँ। पर साल दिन ना रहे 10 रुपया? 10 रुपया में पार्टी ना हो, चुप्पे निकल जाए हियाँ से। 20 रुपये ने, 20। 20 ना, कम से कम 5 रुपया दे। 500? हाँ, लो दे है। 500 में नोटवे ना चीन पाई। हाँ, नोटवा ना है चीन पाऊ, अब जो ना मुँह बांदर हो गया तो खुद है। अब ऐसे बोल लेते हैं ना सबसे। सबसे अच्छा, ये बोल। बतावा। हाँ। तो आप तो ये बाटे जो ना भौजी है। हाँ। उन्हों जाए बोल ली ना। हुआँ गया अगर फालतू बोले ना तो हेंगाऊ तो कहियो जान ले हा। हुआँ हैप्पी न्यू ईयर बोलब बस। आ घरे जान होम से बोले बता देते ही। तमहू दिए कहते जाब हुआँ का हैप्पी न्यू ईयर। भौजी चूर करना आती। तो साले ऐसे कहबे ते? तो ऐसे तो कहा जाता है। अरे अब बोले सीख ले ना, तोका उठाओ गोदा भाई आई है ना, मारब छाट के बहा देब तोका हम। अच्छा काका हो। हाँ, अब का बात है? एक बीरा सुरतिये खवा देते। खाबे? खाए लेब, खवा देबा फ्री में का। अरे सुरती खा खा दी, बड़ा जबर मुँह चाही। तब का खोबे, गुटखा खवाई दे। अरे गुटखा खाबे, दुकानी पे खाई जात है। अच्छा पैसो दे दे, हम जाते दुकानी पे खा ले। हाँ सारे हमरे जेब गत करे ले। 2 रुपये कौन गुटखा आवत है? 5 रुपया का ध्यान से देखा ना, अब पाँच देब गाड़ में तो है हम। रुपया खोद के गाड़ के धरे, ये तोरी खाती हम। अच्छा, दो, दो, चार, तो वो चार है भाई। 1 रुपया बाकी है, जा नाम बोल देबे, दइहे होए। काका हो, हैप्पी न्यू ईयर। हट साले की। मजाक सूझा बाटन का ससुर कहाँ। अब की जौन आटे, पिलर गड़ाए दी और तार बनवाए दी। एकर रखावत रखावत गए उबियाए हम। जौन आटे गोरू से बचे तो जंगली सुअर से ना बच पाए। पता ना का वालू ये ओढ़े जौन आटे पावत ही इन्हन। भैया, हैप्पी न्यू ईयर। अच्छा बोला, बता देते तो काम। और का कहा थी, नया साल आवत है जोनी। हाँ, तो हैप्पी न्यू ईयर बोलत हैं, ठीक है? Happy new year. Happy new year. यार। अरे तो भाई, फिर सही कह देते हो काम, जौन बर्धक बुद्धि लेहे बाटू। खाते भैया, का करता है, खाली बैठा है? नाही, खाली ना बैठा ही, तोका जौन काम हो बतावा, जल्दी जा हियां से, हमका पगलवावा ना, वैसे हम बहुत परेशान हैं। तब ठीक है, कहत ही, हाँ। तोका हम शायरी सुना। अरे यार, जा तू पूरे गाँव शायरी सुना के आओ, तो हमका सुनाया, अबे हमरे लगे टाइम ना है ना, अबे हम काम करत ही। तो ही ना कल के सुनाओ यार, पूरे गाँव को हमका मर गए तो। सुन ले, ये पगले से नहीं, ऐसे दिमाग खाए हमारे। हाँ, हाँ, सुनाओ भैया, सुनाओ। जैसे देखा, ऊपर से गिरा बम, 2024 खत्म। बस हो गए? अरे पहले पूरा सुनबे। और नीचे से निकली आलू, 2025 चालू। हो गया महाराज, खत्म? और सारी बाबे, ढेर सारी हमरे पास। अरे मालिक, हम तो कहा तो जाते पूरा गाँव में सुनाए गया होता, सुनी था मैं कहर के बैठ के। अरे यार, पूरे गाँव में जाब वहीं सबके लगे जाब, क्योंकि हैप्पी न्यू ईयर सबसे बोले क्या है ना। साले एक दाना तोका हजार दाना समझाए, हैप्पी न्यू ईयर नहीं, हैप्पी न्यू ईयर होत है। Happy new year? हाँ। Happy new year. New year रे भैया, एकदम पगला हो गया का तू? अच्छा, फिर से हैप्पी न्यू ईयर। अरे तो भाई, चला जा, नहीं मारबो करब फिर। अच्छा, एक चीज बता दे, अच्छा। हाँ। ये जौन सब हम सुने हैं, जानता है, जौन नया साल आवत है, का हमका मिले? अरे साले नहीं के, तू ना पाए का बेटा? कहाँ पाए है? तबे तो सबसे बोलत है Happy New Year, Happy New Year। जा, अब ना मिले, अब ना मिले, हम सब पाए गए, धरे ही घर में भर के। यार भैया, एक ठे मौका दे दे यार। हट जा, तोहका काहे के दी? बहुत जड़ात है यार, ठंडी पड़ती है। साले नहीं के, दिमाग तो खराब है। नया साल सिर्फ साल बदलता है, 2024 खतम होता है, 25 लागता है। नया साल मतलब बदलता है, तो हमको पुरनको दे दे ना यार। अरे, तो जाबे कि ना हियाँ से? ना देबे, जाए फिर? अब चला जा, बताते तब भुकवावा ना फालतू। और एक बात, जैसे जल्दी सुनाओ, जल्दी सुनाओ, जैसे बता मान ला, तोहार तो अबकी नया साल मनउबे अच्छे से। हाँ, तू ना मनउबे का? हम कहाँ मनाउब यार? हमार तो है पुरनकिन मेहररुआ बा, नई मेहररुआ ना, ना, जेकर बाद मनाउब। दिमाग ना खराब करा, एकदम पगलंठी है, तो पता ना कहाँ से बियाह हो गया। और आज हमार किस्मत खराब रही, जौन सोची टकराई गए हम। पुरानी मेहररुआ से तो मना सकत है? हाँ, हाँ भैया, सबसे मना सकत है। तब ठीक है। हाँ। चलते हैं भैया। हाँ, हाँ, जा, जा, जा। Happy New Year। हाँ, हाँ, Happy New Year, Happy New Year, Happy New Year। तोहरी खानदान मनाई मिल जाए, दिन बहुत बढ़िया बीत जाए। बतावा ले, इतनी देर बैठे बैठे रखावत कि ना गया ने, 5 मिनट में उबिया ले। सुना गुन्नू पापा। का बा? बैठे रख के बजारे जाबा? का करे बजारे जाब हम, बतावे बैठी यहाँ पे। उ तोसे ना नया कैलेंडर मंगवाई तो। नया कैलेंडर? हाँ। का होए? उ देखी तो 1 जनवरी कै तारीख का बाटे। पगला यहाँ का? काहे का? 1 जनवरी 1 जनवरी के रहे। तो उहे कैलेंडर में हमहू देखित ना। चला ठीक है भैया, लाई देबै। उ कहत ही? हाँ। नया साल आवे वाला बा। हाँ, तब? तो कहते अपनो घर का आए? अरे हाँ, अपने घर आया है। तो का लियाए आवे जाए पड़े कि अपने आप चला आए? नहीं, लियाए आवे जाए पड़े। तोरे भैया कहे है ना कि बम्बई से आवे लागे ना, तो इसे रस्तों में रहे जाओ ना, ट्रेनिया बैठाए ला, लियाए आया। देख हमरे भैया कितना समझदार बाटे ना, एक दा कहे तबे लियाए आवत बाटे। हाँ भाई, समझदार है ये यहाँ। आज दिमाग नहीं एक पैसा के, तोहरे भैया के समझदार बताए बैठी है। काहे, मेरे दिमाग ना बा? दिमाग हो तो इस तरह बकता ही कर तू। तू ना ज्यादा ना बोला करा, ठीक बा? हम सही सही बोलित मगर तोको उल्टा जनाबे करत है। और जाए के कैलेंडर लाए द्या। भाऊ पागल, अब का बताई हम, जाई अब हम कैलेंडर लावे। भाजी, हैप्पी न्यू ईयर। ये का हुआ, हैप्पी न्यू ईयर? तोको ना पता है? हाँ। अब ले भैया, हमका पता है, तोका पता ना है? हमका तो ना पता, बताओ ना का चीज है? ई जौन नया साल आवत बा। हाँ। वह आते ही। अरे हमरे गुन्नू पापा मंगाए बाटे उनके मामा से गुन्नू के, आवे लेके आवत बाटे नोए। तो मतलब तोरे भैया लेके गई का? हाँ। हमहू फिर अपने मेहरारू से कह दियो, उन्हों अपने भैया से मंगा लेना फिर। हाँ, हमरे गुन्नू के पापा ना अपने साले साहब से मंगाए बाटे नया साल और ट्रेन से लेके आवत बाटे नोए। ट्रेन से? हाँ। तो हमहू अपने मेहरारू कह देब कि अपने भैया से मंगा लिए हवाई जहाज से। ठीक बा, जा जल्दी बता देना, फिर आ जाए हमरे खें जल्दी, तो उससे पहले आ जाए। और क्यों ना आया है घर में तोरे? नहीं, और हमरे गुन्नू के पापा गए बाटे बाजार कैलेंडर लावे। तो हमहू फिर कैलेंडर मंगवा लेते हैं। तू का करे बिना मंगाओबे कैलेंडर? अच्छा, बिना तू मंगवाया हो? हम तो 1 जनवरी देखे बिना मंगाए ही। 1 जनवरी हमहू देखे बिना मंगवाओ भाई फिर। तू हमार परेशान काम ना करा, जौन जौन हम करब वो तोका नहीं करे के बा। काहे के ना करी? पड़ोसन भौजी और काहे के ना करी, जौन बताओ दिया। जा, अच्छा, ये चला जाए। कहो भाई, कहाँ यार जात हा, देखाता ना है राजू। बे यार, टोक दे हो यार, अब काम होय कि ना होय, गचा का टोकबे। अरे, तोहका गोली ना मार दिन, सिर्फ पूछते यही कहाँ जात हा। अरे, लुआठा ना बतावा। अरे, हमू रावा यार, बताऊ। का बा? मेहरारू हमार मंगाए है नए साल के कैलेंडर। कहो, नया साल लाग ना, कैलेंडर पे कैलेंडर आउ शुरू। अरे, यह तो बतिये ही है ना। पगलेट, उ पगलेट कहत यह नया साल के कैलेंडर लावा, हम कहे का होए? तो कहत यह देखब 1 जनवरी कै तारीख। का हो? हाँ, अब बतावा, दिमाग आ, ई सब हमरे मेहरारू भाई साहब, बस और कुछ ना है। नहीं, नहीं, बात सही कहा था यार। जा ले आओ भाई, अब का करबे? हे भैया, हमरे कैलेंडर लेते हैं कि? हे भाई। अरे, तैसी साले सुबिया आई जाई भाई, कम से कम आधा घंटा हुई जौन है खेतवा में पगलवाए रहन हमका, आलू रखावत है। कहती मेहरारू हमार मारे यहाँ डंडा करे आए, कहती है ना हो कैलेंडर मंगाओ। का करबे तू? जौन तोहार मेहरारू करे। ए, साले, हाँ, एकदम, अब का बताई हम। का जानता, पड़ोसी से पड़ोसी कमजोर रहा का? अरे कमजोर ना, मत आप जाके लावा, हम कहे ले आई। यार भैया, जाता है बजरिया लेते आए ना, वैसे लाया, जैसे अपने मेहरारू के लाया, वैसे हमरो लेके आया। नहीं, नहीं बे, मंगा ले, मंगा ले। पैसवा दे दे, नहीं तो इनके, अपने मेहरारू जौन कैलेंडर खरीदनी है, अपने पैसवा लगाइए, तो जिन दे पैसा, कह दे लगा के ले। ले, ये पैसा हम दे दे बाद में भाई, ना लेने लेकिन। हम लउबई ना करब। अरे यार भैया, लेते हैं, हम के यार देखे क्या है? दिमाग हियाँ ना खराब करा, हियाँ से निकल ले बस, जितना जल्दी हो सके। मूड होइ गया खराब हमार। वो कहती मेहरारू दिमाग खराब करे आ गई तू। और जानता भैया, एक ही नया सालो लावे के हम। ई नया साल कैसे आए बे? हमका का पता भाई, ले एक दे एक नया साल नहू का। अरे यार भैया, जानता है, अपने कहते ही। हाँ। मेहरारू सपने कहे है, हाँ। उ बमक गए, बिगड़ गए। काम का कहीं तू पागल ये भाग गया बस। नहीं, नहीं भाई, जानता है, नहीं मंगाए ले, नहीं लाए पाई है, और क्यों लाए ना पाए। दस ससुर के नाती जाए के लावा तू आपन, हम ना जाब, समझे कि ना, नहीं मंगा ले। ए मछुना। हाँ। तो तोहरे सार कहीं लेके आवत है, तो हमारे सार अब छुट्टी ना पावत है, तो यार मेहरारू बिगड़ गई, अपना तोहिन लेता हुआ। दोनों जने के मैटर है, दो जने समझा भाई, हम चलते हैं। ए भाई यार, रुकबा यार।